कजरवा का दी राजा जी, लागे ना नजरवा हो, कजरवा। कहाँ भैया, कहाँ, कहाँ पेले भाग हा? 1,51,000। अरे सरकार, मातरम करे चला जाए। का रे सारे, कौनो सारे देखात ना है कि चलनवा काटे जाए बे आज। चला, यहीं लगावा जाए। यहीं लगावा जाए ना, चला। हाँ, लगावा यहीं। लगावा जाए, वहीं धरा ही। का रे सतमुखवा? हाँ सर जी। ये सारे आजकल के मनवे कितना समझदार होइ गए हैं रे, कि कौनो सारे शिकार में फंसबे ना करते। हाँ सर, आजकल के धारा में पैदा होते हमारे मोबाइल चला लागत है, इनके सब कानून के बारे में ज्यादा पता है यार। हमहू ऐसे कुछ लागत है यार, ज्यादा कुछ मतलब जैसे समझदार हो चुका बाटे आजकल के। सतमुखवा अगर ऐसे चलत रहा ना, तो एक दिन वैसे भूखे मर जावा जाए। हाँ, सही कहा था सर जी। और जाना था सतमुखवा, हाँ सर। आज 4 दिन से चेकिंग ना लगावत ही ना, घरे प्याज रोटी खाए मिलती है। आज तो रोटी रोटी खाए मिली है, एक प्याज बची रही, ओका सार मूस खाए लिहिस। सर जी, आजकल तो का मटर पनीर खाए मिलती है। चुप सारे। अच्छा सारे का सब छोड़, काम पे ध्यान दे, फटाफट चेकिंग लगाओ, लगाओ फटाफट चेकिंग। ले सर जी। लगाओ। सीधी ना लागत यह का रे हमई सार? हैं? सीधी तो बांधे है सर जी। ना हे रे, थोड़ी टेढ़ी आवा। ना, सीधी है। वाह सारे, गट्ठी मार दिया सारे, वाह। रुका, सीधी कर दे। सीधी करो का? सीधी भाई, बताया? बस सीधी। छोड़ा। सीधा हो गया, हवा, हवा। सीधी रे, तबे मन ही है, नहीं तो हम फंसिया ना शिकार को सारे नहीं की। हो गया सीधे। इतना देर होइगा, अबे तक साइन कौनो दिखावे ना भाई। हाँ सर जी, सब कहत है बुध के दिन अशुद्ध होत है। मुहवा पर डाल के चदरिया लहरिया लुटाए राजा। मुहवा पर डाल कजरवा का दी राजा जी, लागे ना नजरवा हो कजरवा। कहाँ भैया, कहाँ, कहाँ पेले भाग हा? ला सर जी, टोपी लगा रही। ले लगाओ। कहाँ रे, कहाँ, कहाँ पेले जाला जाता है? हमर सब कमा खा देबा कि नाहीं? हैं? तो खाते ना का, हम मना करे तू, हैं? अरे सारे, हमारा कहे के मतलब है कि कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। ते पहले ही बता, हेलमेट कहाँ बा? का बाटे ले सर जी? कहाँ का ले यहाँ? अरे सर जी, चश्मा उतार देखा। अच्छा, लेहे तो वहाँ कागज दिखाओ। साइकिल के कागज कहूँ होत है? जबान लड़ाता सारे, पकड़ के बताएंगे ससुर के इनके। मारो सर। ससुर जितना कहती उतना करा, ज्यादा हमें तो ज्ञान न पेरा, ठीक है? अरे सर जी, साइकिल के कागज कहाँ होत है? तू सब बात छोड़ा, तू अपने गाड़ी कागज दिखाओ बस। अरे प्रभु, चलावत साइकिल है तो गाड़ी के कागज कहाँ से दिखाई? फिर से वही बात। ई तो हेलमेट कहाँ पाए? घरे पाए ना, और कहाँ पाउबे? अगर तई हेलमेट अपने घरे पाए, तो एकरे माने तोरे घरे गाड़ी है। गड़िया थइये है, हम कहाँ कहेन गाड़ी नाहीं ना। अगर तोरे घरे गाड़ी है, तो एक गाड़ी के हेलमेट दिखाओ। हेलमेट दिखाई? अरे मतलब कागज दिखावा यार, और का? अरे सर जी, गाड़ी कागज का हम दिखाई, हम साइकिल चलावत ही ना। गाड़ी तो हेलमेटो लगाए ना, हाँ? हेलमेट के कौन कागज? तुका ई ना पता, 18 साल के नीचे वाले का हेलमेट लगाओ कानून के विरुद्ध है। लेकिन सर जी, हम सुने रहे हैं 18 साल के नीचे गाड़ी चला ना सकते, तो हेलमेट लगावे के बात करता है। लागत है हम फंसेन का। और एक बात बताई सर जी, हेलमेट तो अपने सेफ्टी ता पहिरित है। बड़ी सेफ्टी वाली भई बाटियो तू। अगर इतनी सेफ्टी करत होती ना तो हमारा देश आज हियाँ ना होता है। तो कहाँ होते, चांद पे चला जाते का? हम कुछ ना जानी, तोहार चालान कटे तो कटे तो कटे तो कटे। काहे कटे? तू काहे का हेलमेट लगाए के साइकिल चलावत है? वाह वाह सर जी, वाह वाह, यही तो हमारा देश विकास ना कर पावा। तोहरे सब घूसखोर मनई साइकिल के चालान काटे लाग हैं आजकल। लागत है सार पढ़ा लिखा बाय का अभी। हमहू लागत है। चूतिया ना बना पाओ जी, लागत है यार। हाँ, हाँ, इसे कोनो खान सलटा देगा। तुम्हें का लागत है लफंडर ही, हम साइकिल से चलत ही तो 3 साल विधायकी लड़ चुका ही और 5 साल सांसद रहा ही। अरे पहले विधायक रहे हैं हम। लेकिन तो विधायकी 5 साल के रहत है, तो 3 साल कैसे जीता हो? लागत है फंस गए का यार। तुम्हें पता ना है हम के ही। के है तू? माँ बहुत बड़ी पावर या, हमरे मौसी के बेटवा के बेटवा के बेटवा बम पुलिस में बाटे। ये कौन पुलिस होते हो? हैं, तू ना जानते का? ना हे, हम ना जानित और हमें जनायो ना है ना। तू कुल मिलाए के 1,51,000 के तोहार चालान करता बाटे, ओका तू कुल मिलाए के भरा बस। 1,51,000। अरे सरकार, मैं इतना करे चला जाए। उठा, उठा, कुछ ना होए अब। उठा। तू तो विधायकी रह चुका हा, सांसदे रह चुका हा, तोरे मौसी बेटवा बम पुलिस में है, तब तोरे पैसा कमी है? सरकार, हमार गाड़ी ले ला, हमार साइकिल ले ला, हमार किडनी गुर्दा सब ले ला, लेकिन चालान ना काटा सरकार। का करके जाए दियो? जा, सरकार गरीब आदमी है। जा सारे भाग, भाग सारे भाग। भाग सारे भाग, भाग।